हे दइयो, ई का होइ गए हमरे घर का? हर सलिए जब्बे बाढ़ आवत है, तब्बे हमरे घर के ई दशा होइ जात है। जान पड़त है जैसे हियाँ बसकतिये नाई है। कौनो कौनो सलिया तो यह मेर होइ जात है कि बरसबे नाई करत, और जब नाई बरसत है तो सूखा पड़ जात है, और यही मेर के सूखा पड़त है कि खेत बारी के कहे मनई झुराए जात है। और जौने साल बरसत है, यही मेर बरसत है कि ई सब देखते हो कौन मेर होइ गवा सब। अब आप सबसे काव कही। का भ भौजी, का भ तुहैं? के साथ तोहार मुँहा लटका बा, बड़ा दुखी हो। कोनो बात ही है? हमरे लायक कोनो मदद हुए तो बताओ भौजी, हम मदद करे के तैयार हई आपके। तुमसे अब का बताई मंगरू भैया, बाढ़ में देखते हो कौन दशा होइ जात है। हाँ, तोहार बात कुछ अलग है कि तोहरे सड़कियो पे घर है तो तोहरे हुआँ पानी वानी नाई पहुँचत, लेकिन देखत हो का दशा होइ गवा है बाढ़ में। हाँ, तू और तोहार भैया जब बाढ़ आवा रहा तब अपन चुनौटिया हेरत रहो बाढ़ के पानी में कि हमार चुनौटिया कहाँ है। जाओ हमार भौजी, तुहू जैसे हो कि हइये हो। अब मने यह कुल समय में ताना मारे के हुअत है कि एक दूसरे के सहारा बने के हुअत है? हाँ, तो बताओ, का सहारा बनी तहार? कैसे तू बिना गरज के तो अउते नाई गरजू दिन। अब उ तू चाहे जौन कहो भौजी, हम तुहें मोहाइत है, यही से तोहार खोज खबर लिए चला आइत है। हाँ। अब फुसलाओ ना हम्मे, छोट भाई के लड़का तो हुए ही ना हम, और जौने गरज खातिर आए हो, वह बताओ। तू तो जनते हो भौजी, हमार मलकिन गए रहिन रक्षाबंधन पे अपने नैहरे राखी बांधे अपने भैया के, तो तब्बे से गए हैं, आए नाए हैं। और हमरे लगे जब तक रुपया रहा, धान गोहूँ रहा, बेची बेची खायन। अब रुपया उपया होइ गए खतम, तो सोचेन लाओ आज अपने खाना बनाई, तो वह स्टोव धई के आए है। अब अतना दिन होइ गए, अबहीं अपने नैहरे से आइन नाई, अब आज तुहिन अपने खनवा बनइबो? अब काव धई के आयो है चूल्हवा पर? अब काव बताई हमार भौजी, अबहीं तो उम्मीदे धई के आए ही कि चलब तो कुछ न कुछ बनाइन लियब। जाओ भैया, तुहू जस मजा लियत हो। ई बताओ, ई उम्मीद कौन मेर बनत है? उम्मीद यही मेर बनाए है भौजी कि चलब तो कुछु न कुछु बनाइन लियब, लेकिन अच्छा बनावे खरती कुछ सामान हमरे रहा कम, तो हम सोचन कि चली भौजी हियाँ से अपने लिहे आई सामानवा। तो आपका काव लागत है भौजी, हम बनाए लइ जाब कि नाई खनवा? सही कही भैया, तो हमरे बड़ा डर लागत है कि तू कहूँ ई जर बरी न जाओ। अच्छा, अब ई बताओ कि तुहें चाही काव? ज्यादा कुछ नाई चाही हमार भौजी, बस हम्मे इहे आलू और प्याज दे दियो। हम इहे सोचन कि चली लाओ घरे आलू प्याज के टमाटर बनाई ली। का भैया, आलू प्याज के कहूँ टमाटर बनत है? यही से तो हम कहित है कि तू बनाए बनाए ना पइबो। भौजी बतिया पकड़े लागत हूँ। अरे उहे समझ लियो। अच्छा बताओ ई कि और कुछ चाही कि बस उतने? बस करो हमार भौजी, बहुत ना हंसो अब। ओ ई बताओ, बाजार वाजार करे जात हो आप? जाइत तो है मंगरू भैया, काहे, कौनो काम रहा का? तो ई बताओ भौजी, जौने बाजार करे जात हो, वहाँ सब्जी उब्जी खरीदे धनिया फ्री नाई देते का? दियत तो है भैया। तो उहे कही भौजी, जब इतना कुल देते हो तो धनियो तनिका भर फ्री दे दियो, हमार सब्जी बनी जाए। ई बताओ भैया कि कुल चीजिया ई तू मांगिन मांग लियत हो, तो कुछ अपनो खरीदबो कि कुल मांगिन के ले जाबो? अरे हमार भौजी, जब हम्मे मालूम है कि हमरे पटीदार से हम्मे दूध मिल जाई, तो का करे हमहूँ भैंस राखी? अरे, जब ना भैंस पालो, तो कम से कम अपने कुर्तवा के थैलिया में यहाँ रुपयवे राखो कि कम से कम रुपयवे से कुछ खरीद लियो। अब जो हम्मे इहो मालूम है कि रुपयवा धरे रहब तो खर्च होइ जाई, तो का करे रुपयवे धरे रही। लाओ दियो भौजी अलुइया टमटरवा, चली बनाई कुछु। काव बनइबो? अब तुहसे काव बताई हमार भौजी, एक जने पटीदार हमरे जवन बढ़िया हाहा हूत घर बनवाए है कि देखो तो तमाशा, और एक जने घारी बनवाए है, इतना बढ़िया घारी बनवाए है हमार भौजी कि यह मेर केहू घर नाई बनत जितना बढ़िया वह घारी बनवाए है। तब वह सोचेन कि चली हम खनवे बनाए ली, नाई कुछ बनाए पाइत बाय तो। खाना वाना तो नाई जानित भैया कि बनाए लेबो कि नाही, लेकिन बौरहा बहुत बढ़िया बनाए लेतो। कहाँ से सीखे भैया ई कला? जब तू पूछते हो भौजी, तो लियो बताए दीत है, तामापार मिश्रौलिया कला, पोस्ट भुनाही, जनपद गोंडा से हम ई कुल सीखेन है, जानियो। अरे चमकटिया हो, हमसे तो गारी निकरते नाहीं है, नहीं तो तुहें पचासन गारी देई। तू हमरे नैहरवा सीख के आयो है, हमरे नैहरवा कहत हो। अब इहे देखो हमार भौजी, 52 कला मा तू पारंगत हो। अबहीं वही दिना भैया का जौन जौन गारी गरियावत रहू, और आज कहत हू हम गरियाई नाई पाइब, हमरे गारी नाई निकसत है। अच्छा, इनसे अब तू डोलिन जायो, नहीं तो कुछ ई बहाय के मार देबे तो अंग भंग होई जाबो। उछिंदगाड़ू, भगवती काटू, ये नैहरे के बरम होई गए। अच्छा भौजी, जाइत है, अलुइया और टमटरवा दे दियो, हम लइके चला जाइत है। भाग नास काटा यहीं से, मानो हम बाजार खोले हन।